नमस्ते, प्रणाम, हर हर महादेव। तो गाइस, मैं प्रिया सिंह आप लोग का स्वागत करती हूँ अपने चैनल पे। तो गाइस, हम आए हैं खेत में खीरा खाने। मतलब हमारी शूटिंग चल रही है, लेकिन फिर भी हम खेत में आ गए हैं घूमने के लिए, जैसे खीरा खाने के लिए। अब बताओ, कौन कौन गारी देबा काका? रंडी, हरजाई, भतार गाड़ी। अरे मोरे मैया। तबई तई जात रहे ना, रमेशवा का रहरी भाता। भागत रही रोज। जवन जवन गाड़ी दे। भतरासी रात जाए जाए, ओकरे रहरी मिलत। हाँ, ये हमार खुदे भतार रखे ले चमई में। हाँ, तो भतार गाड़ो घूम घूम आवत या तो हम तो अपने घरे पड़ी। हम तो अपने घरे पड़ी भतार गाड़ो। थोड़ी ना घूमत थोड़ी है। का हो? प्रिया सिंह की सासू माँ। मेरी सासू माँ। हाय हाय, मेरी सासू माँ को दाढ़ी आ गई है, देखो। मेरी सासू माँ को दाढ़ी आई है, देखिए। हमार घर बंधा जो का होगा, वो खोल पाते जे, वो कहाँ पथरू पर ये करे मत गो। हाँ, मैं। ते गए नहीं का देखा ये? हाँ, मैं बाई घर है, तब देखे गढ़ा, गढ़ा खोदा जात रहा। हम सोचे हुए, गोरू, गोरू को घर ही मरवा, गोरू को तो। अरे, तो तोका हमें फोन कर बताओ ही जा रहा ना। अम्मी हमारे बिना कोई नहीं का बताई है। अब लड़कियां वगैरह कहाँ थोड़े ध्यान माए, कम से कम तू आओ तो एक बार आरे बारे घूम टहल लेके। अरे, हमका पता ना जाए, अब हम तुरंत जा। देखा मैंने तोहार कब्जिया ही नहीं, हमार नाम जिन्ना लगाओ कि वो गवाह ना अरे, बताए। छोटऊ भले तू चला आया, हम जगह जमीन हम अंगूर में ना जाए दी, तू हाँ, हाँ, सही कहा। दे रहा है। बताई रे, बताई कैसे रेते करता ही? हाँ, बताओ। तोर ही डड़की देखो, चाल ले मत बताओ। क्यों रे? भतार गाड़ा। क्यों रे? हाँ, मुँह में दाढ़ी न जामा तो और तोरा जन बाटई। तो हम खाना कहाँ से बैठी होते? तू और लड़त रहा तू हमसे। चाहे चुन्ना भतार गाड़ा। क्यों रे? अरे कमाई पेल पेल। भगवान ने आज हम भाई। पैसे जो गाड़ी दे उनका ना, पैसे कर जाओ। हाय दैया, हम इनके भतार के कमाई कैसे खाएं? उठावा। क्यों रे? अबे तो करने का तो खड़ा हो गया भाई, खड़ा हो गया ये। यहाँ पे मस्ती हो रहा है, तो आप लोग बुरा मत मानिएगा। तो गाइस, हम आपको दिखाने जा रहे हैं एक बहुत बड़ा तोहफा। तोरे दम होई, तोरे दम होई, खोल दा। क्यों रे? बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा। हाँ, चल तू, चल तू। ए भाई। अरे, ये वीडियो बनवाता तू? ओकर तोरे दम होत बनाई तो हम करू का बनाओ दे। हेलो गाइस, तो यहाँ पर हो रहा है मस्ती काका और मोटू के बीच में। मोटू भैया ने देखा। गाइस, ये मोटुआ हमारे ये साया में हाथ डाल रहा है। और हम काका, काका। अबे कहाँ बे मरुई पिटुई? अरे, ये रिश्तेदार। मारपीट ना। अबे मारपीट होए? और कभी मारपीट कहाँ बे? चला, तुरंत मारपीट कइके, तो तुरंत, जब तुरंत भैया, देखा, मारपीट होए भाई। गर्मी बहुत पड़त बाटे। मोटू आम खाते हैं। मारपीट कइके, कैमरामैन। एक काम करे। जाए प्रधान फोन लगाओ। रोहन जी। तुरंत प्रधान फोन लगाइए। तुरंत हम आओ। द्रौपदी हैं। ठीक है? वो हैं। हमार बाबा देहन तोका गोबर पाथे खातिर, तो तू हमें बापरे शुरू कर दी हुआ। तू हियाँ जवन बनवावत हऊ ना, ई हमरे ससुर के पट्टा है, ठीक है? हाँ, हाँ, इनके ससुर के पट्टा है। नहीं, हाँ, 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 तोहरे ससुर के पट्टा है। हाँ, हाँ, भैया ही। कहो मिस्त्री, ई बतावा, तोहका तो पता ही है जवन है, ई हमरे ससुर के पट्टा है, तब आई कि हियाँ का खोदवावत है? मिस्त्री से का तू मिला कर बोला, तो हमसे बोला ना। तोहसे का बोली, तोहसे का बोली? तू का जान, तू हम घर बनवाए के में फैलाए के रहबै? हाँ, रहबै। ना रह पाबू, एको दिन ना रह पाबू। कैसे ना रह पाबू, बतावा तू नहीं, पहले। तू रह ले, तू रह ले। नहीं रहा तो छाती फाटा ही ऐसे। केकर छाती फाटा है? ओए। शांत कराओ बे। शांत करा, ससुर अपने भौजी ना मारपीट हो जाए। हो देखा। शांत कराओ, ससुर मारपीट कराई है बाटे। अब ही कतल हो जाए, कतल ही 100 नंबर आई, तू देखबा घर द्वारा सब एकटे कराई देब तोहार। हाँ। ऐसे तू जिन अपने भौजी के पक्ष लग बोला। बोला ले ना, जब बोला, बोला ले। हे देखा, काकी माई कहे, हियाँ हम माने वाली ना ही, ठीक है? हमार हिस्सा है, हम आपन हिस्सा लेब, हम ना आए रहे, तू का करे हमरे हिस्सा में घर दुआर बनवावत है? तोहार है। और के करा है? अरे भगवान, एका बाबू दीन रहेन तोका ऊपरी पाथे खातिर। वही तो। ऊपरी पाथे खातिर जब दीन रहेन, तब दीन रहेन। हमरे ससुर उनका पियाई खियाई के अपने नाम करवाई लीन हैं। कागजे में देख लिया, ठीक है? अरे तो इधर ये रह के बोला ना, छतिया चढ़ी आवत यहाँ। हाँ, तो चढ़ब ना, चढ़ब ना। कैसे तू चढ़ा, तू चढ़ा। हम तो अपने हिस्सा में कर चढ़ी हम। तोहार है कि नहीं है, तबे तो पीछे भागत हूँ, हमार है, हम तो चढ़ब। पीछे भागत है, और आगे का? खड़ी है, देखा आप। खड़ी हूँ ना, अब भाई देखबू ही नेयम ढकेल के तब लतिया के मारब ही तो, ठीक है? ढकेला, देखो, कैसे ढकेला, तू ढकेला। कैसे ढकेला? हाँ, ढकेला। अब भाई ऐसे मुँह न पीट दे तोहार। महू ऐसे मार दे। अब ही तो कनपटवा ठन कह के पहले चल, हम तोका दिखाई हमार बात। आओ, आओ, तैयार। चल, चल भाई, हमार हाथ जिन पकड़ा, हम तोसी दूबर पातन ना यही। हाँ, तू चला। तोसी महू कम हाँ, तू चला, चला, तू आवा, आवा तो।